ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। जय गुरुदेव, जय वेद माता, गायत्री माता, जय सरस्वती माता, जय भोलेनाथ, जय प्रभु, जय सरकार, जय मालिक। आह्वयाम, स्थापयाम, ध्यायाम, पूजयाम, ततो नमः। साथियों, सादर अभिवादन है। जो लोग भी हमारे आज के इस एपिसोड को देख रहे हैं, उन सब का हम जो है स्वागत कर रहे हैं। और जो लोग हमारे पाती गंवई के परिवार में शामिल हो गए हैं, हमें सब्सक्राइब कर लिया है चैनल को, उन सब का हम जो है दिल से जो है वो स्वागत कर रहे हैं, वंदन कर रहे हैं, अभिनंदन कर रहे हैं। और हमें खुशी हो रही है कि आप लोग हमारा उत्साह बढ़ा रहे हैं, रोज़ाना बढ़ा रहे हैं, रोज़ाना हमारे जो है परिवार में शामिल हो रहे हैं। जिन लोगों ने अभी हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया है, हमारे परिवार में शामिल नहीं हुए हैं, उनसे निवेदन है कि आप लोग भी हमारे परिवार में शामिल हो जाइए और खुद भी शामिल होइए और साथ ही साथ जितने लोग हमारे हैं गंवई पाती देखते हैं, उन सब लोगों से हमारा निवेदन है कि आप लोग जो है अपने जो है वो ये वीडियो हमारा जो है अपने दोस्तों में, रिश्तेदारों में, मित्रों में शेयर कीजिए और गंवई की पाती को जो है वो गांव की पाती के रूप में जन जन तक पहुंचाने में हमारा जो वो है, उसमें आप हमारा सहयोग करें। और इसी के साथ हम अपने नए एपिसोड पे आ रहे हैं। फिर मैं कह देता हूँ कि हमारे इस जो है वो गंवई की पाती में जितने भी पात्र और स्थान होते हैं, सब काल्पनिक होते हैं, घटनाएं मूल होती हैं, समस्या मूल होती है। साथियों, हम अपने नए एपिसोड पर आ रहे हैं। जय गुरुदेव, जय माता, जय गुरुदेव। संपादक भैया, राम राम। जगधर मिसिर पुरवा से चिट्ठी लिखा, तुम्हार व्यवहारी जगधर मिसिर और घरैतिन की तरफ से आपके हुआँ रहे वाले जितने भी लोग हैं, हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, पारसी, हिंदुस्तानी, सब का जौन है हमरी तरफ से यथोचित जौन है पैलगी, जौन है आशीर्वाद हुए, दुआ सलाम स्वीकार हुए और वंदे मातरम सब लोगन का, सब लोगन का जय हिंद, हैं, और जो है दुआ हुए आपके सत श्री अकाल सबका, हैं, सबका जौन है यथोचित हमरी तरफ से नमस्कार है। और घरैतिन की तरफ से आप हुआँ जितनी औरतें हैं, आपकी घरैतिन के साथे जितनी औरतें हैं, सबका जौन है सम्मान के साथे भेंट अकवार पहुँचे और जौन है आपके पाँव छुई पहुँचे। संपादक भैया, बताओ का हाल चाल है, खेती पाती का हाल चाल है? बियारन तो हो शुरू होइ गए, शायद कर्रान है। हाँ, मने शुरू करे ला, हालांकि गर्मी बहुत हो रही है। हाँ, बहुत गर्मी हो रही है भैया, बहुत गर्मी हो रही है, लेकिन आदमी जौन है बियारन करब शुरू किहिस है और अब जौन है बियारन कर रहा है, लेकिन मने घबराए रहा है। एक तो जौन गर्मी घबराए रहा है, कहाँ अगर पानी टाइम से ना मिली तो पुटुक जाई, सुखा जाई, और अगर कहाँ चूक जइहैं तो ई काका काकी होर घूमत हैं छुट्टा, ई न रखिहैं। हाँ, हाँ। और बताओ का हाल चाल है, सब ठीक है? अरे भैया सुना हुआँ, का नाम है हुआँ, नखलऊ महिया जौन है हुआँ, हाँ, कोर्ट महिया बतावत है, हाँ, अदालत महिया बतावत है कि कोर्ट महिया बतावत कोनो बदमाश मारा रहा बा, हैं? अरे काल पंचायती में गए रहे, हुआँ सब, हाँ, सब लोग बतावत रहे, हाँ, सब लोग मार परपंच किहे रहे थे, कहा कि हाँ, हाँ, दू तरफा बात सब लोग करे, हाँ, हाँ, पंचायती में एक तरफ तो जौन है कहा ठीक भवा मारा रहा बा, दूसरी तरफ लोग कहा कि जौन है, चाहे बदमाश हो, चाहे जेको हुए, अदालत में मारा गवा, इससे जौन है, अब कानून व्यवस्था का रह गए है, जौन लोग मनमा को लोग कहते हैं बड़ा खौफ भरा है, हाँ, योगी बाबा वाला वो सब खतम होइ गवा है। हाँ, खतम न भवा होते बताओ, अबहीं जौन है, जो 2 महीना, 4 महीना नहीं बीते हैं, हाँ, अबहीं आतंक, वो अतीक भैया कहीं है जौन है, हाँ, वो पत्रकार बन के गोली मार दीन गवा भैया, हाँ, अरे बताओ, पुलिस के, हाँ, अस्पताल बताओ, अतीक भैया गिरा है, हुआँ भैया पत्रकार बन के उनका जौन गोली मार दीन गवा, हाँ, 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 और बताओ, हिमा जौन है, वो जौन एक लौंडा बतावत है, मारिस दे, पकड़ा गवा है, बतावत है, वह जौन है, तो वो वकील बना रहा। अब भाई, हाँ, पहले पत्रकार बन के अतीक के मारिस, अब की बार जौन है, तो वकील बन के मार दीस भैया। अरे, सब लोग कहत रहेंगे, अरे, बहुत बड़ा, हाँ, को रहा वो संजीव, जीवा नाव रहा ना, बताओ, बहुत, बहुत कट्टर बदमाश रहा भैया। ना मालूम कितनी, हाँ, अपराध किए रहा भैया, फिरौती हो का, हत्या हो का, का कौन है, 30, 35, 40 मुकदमा भैया, बताओ भैया, हाँ, उनके ऊपर मुकदमा रहे, कायम रहे भैया, हाँ। अरे, बहुत बड़ा, हाँ, बताओ, इनके मुख्तार अंसारी के सबसे जौन है, वो, हाँ, खास नजदीकी जौन है, शूटर रहा भैया, हाँ, हाँ, हाँ। अरे वही पंचायती में सब लोग परपंच करत रहे, बतावत रहे कि मत बिजन मावा रहा है और ये खपटावा मावा रहा है। हाँ, बताओ, बहुत हंटरी बदमाश रहा भैया। हाँ, वो तुम्हरे मार आ गो भैया। हाँ, हाँ। अरे बताओ, भरी अदालत महिया भैया, हाँ, भरी अदालत महिया तर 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 गोली चली भैया। अरे राम रे राम भैया, लोग बतावत हैं, एक हियाँ दोनों महतारी बिटिया रही, दोनों बहावत वहीं आई रहे, अदालते में आई वही भैया। हाँ, बताओ, उनके गोली लाग गए। हाँ, जौन साथे जीवा के लेके हियाँ पेश करे आए रहा, हियाँ अदालत में हियाँ भैया। हाँ, उनके वो मुकदमा चल रहा, जेल में रहा ना वो, जेल से लावा गया है। बताओ कि हाँ, जैसे, हाँ, हाँ, अति भी लावा गया है। हाँ, बताओ, जेल से लावा गया है पेशी में हियाँ, और जौन हियाँ पे जब गोली चली, तो जौन साथे सिपाही वाला आए रहे ना, हाँ, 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 सिपाही, पुलिस आवत ना, हाँ, पुलिस आवत है, तो साथे बदला जौन दो ठो सिपाही रहे, उन्हों गोली लाग गए। हाँ, दो ठो वो महतारी बिटिया के लाग गए, और दो जने पुलिस वाले रहे, उनके गोली लाग गए। बतावत हुआ, अस्पताल में भर्ती हैं सब लोग, ट्रामा सेंटर में है, कहाँ है, बतावत हैं। हाँ, सब लोग बतावत रहे, कहत हैं, वो मुख्यमंत्री भैया जौन जो है ना, हाँ, योगी बाबा, बताओ, योगी बाबा हुआ अस्पताल गए रहे, हाँ, हाँ, अस्पताल गए रहे, जौन लड़की महतारी जौन घायल है, हाँ, उनका देखिन है, वो, हाँ, पूरा उभवा है, डॉक्टर लोग जुटे हैं। हाँ, हाँ, डॉक्टर लोग बतावत रहे कि लड़की जो और के महतारी वाली जो गोली वोली लगी है, सब गोली वोली निकाल दीन गई है। और अब जौन है जान खतरे में नहीं है, भगवान चाहिए तो जौन है सबके जान बच जाई, लेकिन भैया इलाज हो रहा है। हाँ, हाँ, हाँ। अरे भैया, ये तो कहाँ हो रहा है हो? हमारे तो कुछ समझे में नहीं आ रहा है। हाँ? जस जस जौन है योगी बाबा कर्रात है, तस तस ई जौन बदमसवा ससुर हैं, ई भैया योग कर्रात है भैया। हाँ, हाँ, हाँ। अरे कुछ समझे में नहीं आ रहा है। हाँ? अरे हुआँ भरे अस्पताल में गोली मार दीन, हियाँ भरी अदालत में गोली मार दीन। अरे बताओ भैया, लोग कहत कैसे काम चली? हाँ, अतना होइ गवा, अतनी हिम्मत होइ गवा बदमाशन के, हाँ, कि भरी कचहरी में हियाँ भरी अदालत में गोली चला दिए। हाँ, हाँ, अरे जौन खिलाफ पार्टी वाले हैं, कांग्रेस वाले हैं, ये का नाम, अखिलेश भैया वाली पार्टी के, अरे हाँ, सब जितनी खिलाफ पार्टी वाले हैं, अरे महापरपंच किहे रहे वही पंचायती में। हाँ, हाँ, कहाँ कोनो डरे नहीं रहेगा योगी बाबा के। हाँ, जहाँ देखो तहाँ, हाँ, जौन अपराधी हैं, उनके हौसला बुलंद है, उनके कहाँ रत्ती भर मनोबल कम नहीं भवा है, उनके मनोबल कहाँ टूटे नहीं पावा है। हाँ, हाँ, बतावा कि वो अतीको कहिया असलहा उसलहा सप्लाई करत रहा। अब हुआँ लोग बतावत रहे कि हाँ, सब आवा है, सब लोग पढ़त रहे, हाँ, बताए नहीं भाई, कहा कि अतीको के लिए काम करत रहा, उन्हों बड़ा जौन है, वो करीबी रहा, और इनका जौन है, वो असलहा उसलहा वहाँ जात रहा है। हाँ, अरे जीवा भैया, बताओ, बहुत नामी आदमी है भाई, अब बहुत नामी आदमी है भैया। हाँ, बदमाशन भैया, हाँ, बड़ा बदमाश है भैया। हाँ, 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 हाँ। अरे, अब देखो भैया, जौन बेचारी माँ बेटी घायल हैं, सिपाही उपाही घायल हैं भैया, भगवान उनका सकुशल ठीक रखे। और भैया, यो हमें तो कुछ समझे में नहीं आ रहा, सब लोग पंचायती में कहत रहे। अरे, पार्टी वाले की बात छोड़ो, वो तो सब भैया एक दूसरे में भिड़े हैं, सब अपने इलेक्शन की तैयारी कर रहे हैं। हम तुम तो कोनो इलेक्शन लड़े के नहीं है भैया, लेकिन एक बात तो भैया है ही ना कि ये तो भाई, अब बताओ, ये तो राजधानी, एक तो राजधानी है भैया लखनऊ, और दूसरा जौन है भरी कचहरी भैया। अरे, वो तो कहा भगवान की कृपा रही कि जौन वो महतारी बिटिया और दो ठो सिपाही घायल भे। अरे, और का, उमा जज साहब गोली लाग सकत रही, हाँ, वकीलन के गोली लाग सकत रही। अरे, पब्लिक रहत है भैया, वही का गोली लाग सकत है। और जब इमे कोनो बड़ा बदमाश आवत है नामी गिरामी, तो उनका देखे वालन के भीड़ लाग जात है। लेकिन कहा कुशल रहा भैया कि जौन है, हाँ भैया, जौन चारे लोग, मतलब, जौन चोट लागे, चारे लोग लागे, बाकी लोग बच गए हैं। हाँ, लेकिन भैया, यो भाई कुछ मैं समझे में नहीं आ रहा है कि बदमाश कैसे, हाँ, एक तरफ तो योगी बाबा मार गिराए हैं, उनके पुलिस जौन है, एसटीएफ जौन है, मार गिराए हैं गली गली, और दूसरी तरफ ये सब तो डराई नहीं रहे, का मामला है? हमारी तो कुछ समझ में नहीं आ रहा है भैया। तुम तो पढ़े लिखे हो, संपादक हो, तुमका सब कुछ मालूम है, लेकिन हमारे तो कुछ समझ में नहीं आ रहा है भैया। हाँ, हाँ, हाँ। अरे, पंचायती में बड़ा परपंच होत रहा, दुनिया भर के परपंच होत रहा। हाँ, हाँ, सब बिल्कुल जौन है। हाँ, हाँ, वो का नाम है, रामकरण रावत और वो जौन पलटू, हाँ, गौतम और वे तिवारी, सब लोग बतावत रहे, कहत रहे, आज जौन है, काल हम लोग गए रहे, हुआँ जौन है, हुआँ भैया उस स्वयंसेवक संघ वाला जौन है भैया, बतावत हुआँ, हाँ, प्रशिक्षण जौन हुआ, उनके ट्रेनिंग जौन दीन जात है ना भैया, हाँ, हाँ, बतावत हुआँ, हाँ, हुआँ स्कूल में हियाँ रही है, बाजार में हियाँ, हाँ, हाँ, बाजार में रही है भैया, अरे बताओ, काल उनके समापन भवा रहा है, तो बतावत रहे कि हमहू लोग हुआँ रोटी वोटी दीना है और जौन है, और हम लोग गइन रहा है हुआँ भैया, हाँ, शामिल भइन है भैया, और बड़ा भव्य कार्यक्रम भवा है भैया, जौन ट्रेनिंग में हियाँ सिखावा गवा है, वो सब करके दिखाएन। हाँ, लाठी चलाए गए और डंडा चलाए गए और बैंड बाजा बजाए गए और अरे मेर मेर की जितनी ट्रेनिंगें दीन गई हैं भैया, हाँ, कि मौका इत्तेफाक पड़े तो अपना बचाव कर सके भैया। हाँ, हाँ, सबके प्रदर्शन भवा, बड़ा बतावत रहे, बड़ा भव्य प्रदर्शन भवा। मंत्री जी रहे, सांसद जी रहे, और अयोध्या वाले बाबा जौन है, तो हाँ, वो कौन है, वो बाबा, वो हुआँ के आए हैं, तो अयोध्या के, हाँ, 52 मंदिर कौनो नहीं है भैया, 52 मंदिर के महंत आए भैया, हाँ, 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 वही आए रहे भैया, वही अध्यक्षता कीन भैया, हाँ, और कौनो वो जौन है, वो उनके आरएसएस के, हाँ, बड़े वो दिनेश भैया आए रहे, हाँ, मुख्य वक्ता के, हाँ भैया, सब लोग रहे, हाँ, तो बड़ा भव्य कार्य, वही लोग बतावत रहे भैया, हम तो गए नहीं रहे, हाँ, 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 सब गाँव वाले बतावत रहे हुआँ, तो हर जात के आदमी हुआँ शामिल है ना भैया, हाँ, हाँ। और छोड़ो भैया, का हालचाल है? और सब ठीक होबे करी। खेती पाती के हाल मतलब, वो बातचीत होइन गए है। ए भैया, हमरे यहाँ वो मिश्र खतम होइ गए हो। अरे मिश्र, वो कत्यानी नहीं है? हाँ, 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 कत्यानी मिश्र खतम होइ गए। हाँ, 3-4 दिन वहीं बता। हाँ भैया, अरे भैया, बहुत बढ़िया आदमी रहे भैया। हाँ, बहुत तेज तर्रार आदमी रहे भैया अपने, हाँ, एरिया में कहे, जिला में उनके नाव रहा भैया। सब उनके अटल बिहारी वाजपेयी के जमाने के आए भैया। हाँ, उनके घर का सब, हाँ, जौन एक से एक जौन बड़े बड़े नेता हैं, उनके घर आ चुके हैं भैया। अटल बिहारी वाजपेयी के साथे भैया वो काम कर चुके हैं। और अटल बिहारी वाजपेयी के साथे से काम कर जौन पार्टी में शुरू कीन भैया, अब बतावत हैं आज तक का, आखिरी तक का जौन है वही पार्टी में रहे भैया। हाँ, हाँ, अरे मिश्र जौन है कत्यानी है भैया। हाँ, हाँ, बता दूँ, प्रमुखी के चुनावो लड़े रहे एक बार भैया। हाँ, हाँ, लेकिन जौन पूर्व प्रमुख रहे, वो खतम होइ गए, बस उनका सहानुभूति वाली लहर में उनके लड़का होइ गवा, और ये हार गए रहे भैया। हाँ, हाँ, बड़े हंसमुख स्वभाव के रहे, बड़े मजाकी स्वभाव के रहे, लेकिन गुस्सैलो बहुत रहे भैया। गलत बात बर्दाश्त नहीं होत रही, चाहे अधिकारी हुए, चाहे अल्लाह मियाँ हुए। हाँ, हाँ, और भैया वो तुम्हरे जेलो गए रहे ना इमरजेंसी में यहाँ। हाँ, हाँ, जेल में वहाँ गए, जिंदाबाद, मुर्दाबाद कह के जौन, हाँ, कहे हमका गिरफ्तार करो, हम इमरजेंसी खिलाफत में यहाँ हन। हाँ, वो लोकतंत्र सेनानी रहे भैया। हाँ, हाँ, हाँ। अरे, सब लोग उनके ऊपर गए रहे भैया। हाँ, अरे, बड़ा मजमा रहा भैया, हजारन मनई हुआँ रहा। हाँ, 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 नेता और सब जौन क्षेत्र के जितना आदमी रहा, हाँ, सब लोग, हर वर्ग के आदमी रहा भैया, मंत्री जी खुद रहे। हाँ, हाँ, एसडीएम साहब और सीओ साहब और कोतवाल साहब और पुलिस, हाँ, बकायदा सलामी भय रहा है उनका। हाँ, वो तिरंगा के उनके ऊपर डार के भैया, हाँ, हाँ, सलामी दीन गए रहा, लोकतंत्र सेनानी रहे भैया ना। हाँ, हाँ, अरे भैया, जौन है, खैर, बेचारे वे बहुत हमारे क्षेत्र में भैया वो रहे, और उनका याद जौन हमेशा आवा करी। हाँ, बहुत मस्त आदमी रहे, बड़े मस्त आदमी रहे भैया, और अपने धुन के अलग आदमी रहे, ईमानदार आदमी रहे भैया, न्यायप्रिय आदमी रहे। हाँ, बतावत हैं कि इधर कुछ दिन से तबीयत खराब रहत रही, और जौन है अचानक जौन उनका तबीयत खराब है, उनका लेके लखनऊ में ये गए, भर्ती कराएंगे है, और हुएँ बढ़िया जौन है वो तुम्हरे वो हुएँ बढ़िया खतम होइ गए। हाँ, हाँ, हाँ। अरे हाँ, हियाँ स्कूल रहा, शिशु मंदिर रहा, स्कूल है ना शिशु मंदिर। हाँ, वहू में हियाँ वो संस्थापक उनके मेंबर रहे भैया, और क्या अध्यक्ष रहे भैया। हाँ, हाँ, अरे जाने माने आदमी रहे भैया। हाँ, हाँ, उनके खतम भए से हमरे एरिया भर मा, क्षेत्र भर मा, जिला भर मा बिल्कुल तहलका मच गया भैया। हाँ, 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 ई लिए कोई जौन है उनसे हर आदमी संतुष्ट रहत रहा, जहाँ मिले तहाँ हंस के बोले, हाल चाल करे, हंसी मजाक करे। हाँ, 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 मतलब बढ़िया आदमी रहे मिश्रा जी। हाँ, लेकिन भगवान भैया, जे को आवा है, ओका जाए है, को आज जा रहा है, को काल जाई, को परौं जाई भैया, टिकटवा सबके कटा है, नंबर जब आई तब्बे जाई भैया। हाँ, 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 हाँ। और नीके सुखे जे को चला जाए, ओका समझ लियो भगवान भैया बहुत बड़ी कृपा किहे हैं। हाँ भैया, ये बुढ़ापा बड़ा गड़बड़ होत है। हाँ, एमा जिंदगी भारू हो जात, अगर कहूँ कहाँ गड़बड़ हो जात, भगवान चलते फिरत भए, बोलते चलत भए, जौन है, हाँ, बुला लिए अपने दरबार में, उससे अच्छा आदमी और कोई नहीं है। हाँ, मिश्रा जी हमरे बढ़िया आदमी रहे, बस 2-4 दिन थोड़ा हल्का फुल्का मतलब वो भवा, ओके बाद जौन है हो गया। हाँ भैया, हमहू पंचे जौन है उनके ऊपर जौन है, वो श्रद्धांजलि उनका देत है, उनका नमन कर रहे हैं, उनका प्रणाम कर रहे हैं। हाँ, हाँ, और जौन उनके शिक्षा हैं उन पर हम लोग सब लोग क्षेत्र के आदमी अमल कर रहे हैं भैया। हाँ, लेकिन दुखद घटना तो होइन गए भैया, दुखद घटना होइ गए और जौन है, और पंडित जी जौन खतम होइ गए। हाँ, हाँ, अरे, उ दिन हमहू गए रहा, हाँ, सब लोग गए रहा, तो लड़कवा सब कहा, "चल भैया, हमहू के पंडित जी के जौन है, हाँ, आखिरी विदाई है, और हाँ, हमका बहुत मानत रहे।" हाँ, हमहू लोग गए रहे, सब लोग गए रहे, अरे, सब आदमी रहा, एरिया भर के सब आदमी रहा, वो बाकी नहीं रहा। और मुख्य प्रमुख और नए पुराने और भूतपूर्व सब रहे, जिला अध्यक्ष और भाजपा के और सब, हर पार्टी के लोग रहे और हर वर्ग के आदमी रहा उनके उमा भैया। हाँ, हाँ, हाँ। और का बताओ, का हाल चाल तुम्हरे यहाँ, का हाल चाल है? घरैतिन का हाल चाल है? घरैतिन ठीक हैं? हैं? हैं, नहीं हैं? हमरे घरैतिन तो गई से हैं, अपने नैहरे गई हैं। हाँ, हाँ, हाँ। उनके भैया याद किहिन रहे, तो हाँ, कहेन कि भैया हमार याद करत है, तो हम कहा, "भैया यादे करिहैं तुम्हार।" हाँ, वो गुस्साइ गई, वो अपन चली गई हैं, आज 2-3 दिन भई हैं। तुम्हरे यहाँ घरैतिन कहाँ आई हैं कि तुम हो गई नैहरे? हाँ, तब की मिले रहा, बतावत रहो कि मारे तो ताक धरे हैं कि हमका ले चलो ना, हमका घुमा लो हमरे भैया लगे, ना हुए घुमा लाओ जाए, और का। हाँ, नहीं का है भैया, ससुरार जब तक, हाँ, ससुरार के मामले दूसर हुआ भैया ना। हाँ, हाँ, हाँ। और बताओ, का हाल चाल है? खेती बाड़ी सब ठीक है, ये है, घर के हाल चाल ठीक है। हमरे यहाँ जौन रमझारा है ना, वो रमझारा के जौन है, वो तुम्हरे जौन वो लड़कवा है, हाँ, हाँ, वो के जौन है, वो परव शादी रही है, हाँ, परव शादी रही है, और काफी इंतजाम किए रहे भैया। हाँ, हाँ, वहाँ जौन है, कहत रहे कि दादा जौन है, हाँ, 2 लाख रुपया खेत जौन है गिरव रखा है, हाँ, लेकिन लड़का के शादी आए बिना खवाए के, हाँ, बात न मनी, हाँ, वह बिकाए गई है, हाँ, वह बिकाए गई है, खेत पावत गिरव होइ गवा है, हाँ, सब जौन है सब। आजकल भैया यह बड़ा मुश्किल है, चाहे गरीब हो, चाहे जे को हुए। अब अगर जौन है और एक हियाँ खाए है, अगर अपने हियाँ न खवाई तब बहुत बेइज्जती है भैया। हाँ, बेइज्जती है, आदमी करत है, चाहे जौन जस करे, चाहे खेत बेचे, चाहे, हाँ, जेवर बेचे, चाहे जौन करे, आदमी करे के पर भैया। हाँ, हाँ, हाँ। और बताओ, का हाल चाल है? सब ठीक है? तो हमका जहाँ पर कि ना हुआ तो कहो पाती हम बात के खतम कर दे हियें पहिया। हाँ, रोज समय सहीगर हो जात है। और सब ठीक ठाक है, ये है, बातचीत बहुती है, समस्या बहुती है, मेर मेर की समस्या है। हाँ, ई ले गाँव के मनई जौन है, जब पैदा हुवत है तो समस्या में पैदा हुवत है, समस्या में यहाँ ओकर मौत हो जात भैया। ये तो मेर की समस्या है, मेर मेर की समस्या है भैया। हाँ, लेकिन का करे को भैया, अब जौन भगवान, हाँ, जैसे करिहें वैसे होई भैया। हम तो जौन है सिर्फ जौन, हाँ, भूख मिटावे लिए जौन बनिन है, हमहीं सबका भूख मिटाइत है। हाँ, हाँ, चिरई चिरंगुर जीव जंत से लेके, हाँ, थाना पुलिस कचहरी और, हाँ, मिला को जहाँ जाइत तहाँ हमहीं खाए जाइत भैया। हाँ, लेकिन तब्बो जिंदा हन, यही लिए किसान का भगवान कहा जात भैया। अच्छा भैया, अगर कोनो बोले चाले में गलती भई हुई भैया तो माफ किहो। और हम आपके जौन है आज के ये आपके पार्टी की जौन हुआ है उससे हम विदा सबसे ले रहे हैं। और हमरे तरफ से और हमरे घरैतिन की तरफ से, दुइ जने की तरफ से अब आज के जौन है आप हमार नमस्कार स्वीकार करो, वंदन अभिनंदन स्वीकार करो, वंदे मातरम, जय हिंद स्वीकार करो, सत श्री अकाल, दुआ सलाम स्वीकार करो। अब अगले एपिसोड में आपसे फिर मिलबे और फिर एक बार कही तो जौन लोग अभी हमरे चैनल का सब्सक्राइब नहीं किए हो, हमरे परिवार नहीं शामिल हो, शामिल हो जाओ। हाँ, ये लिए हम तुम्हरे गाँव रांग को बात करी थे, तुम्हरे सबके समस्या ही में उठाई थे, तुम्हरी भाषा में उठाई थे, तुम्हरे, हाँ, सब कुछ तुम्हरे रहा थे, सारी सुन्न पुन्न तुम्हरी ने, हमार का हुआ है भैया, हम तो सिर्फ बोल देइ थे भैया। हाँ, हाँ, अब तो जैसे ऑनलाइन जमाना हो हुआ, तब से बोली थे, लिखतो हन भैया, हाँ, लिखी थे भैया, कई अखबारन में, कई पत्रिकन में ये पाती छप रही है भैया, आजो छप रही है, और ये सब आप सबके लाड प्यार है भैया। अच्छा भैया, फिर से एक बार आप सब लोगों का नमस्कार है और वंदे मातरम, जय हिंद।